हुआ कलुआ, ले जल्दी जल्दी पकौड़ी खा। निमहुर काटो, रोज कहिए अम्मा ये का बनाई दे, वो का बनाई दे। आ जब बनाई दे तब ना आगी लागत, तब पेटे में ईंटा पाथर भर लेत है निमहुर काटो, तब ना कहिए कि लावा खाए पी ले जल्दी से। एकरे निमहुर काटो जाति जर जात है हम जर। निमहुर काटा ना सोझे से खाए न पिए, खाली देश भर के नौटंकी लगाए रहत रोज आए। खाबे अम्मा, खाबे पकौड़ी हम। हे अम्मा, लेकिन चाय नाय बनाऊ है, बिना चाय के पकौड़ी? चाय बनाई दा अम्मा, चाय, चाय बनाई देबू, हम चाय पकौड़ी खाब। निमहुर काटो खा चाहे उखरी परा जाने, लेकिन हम चाय ना बनवे जात है। बड़का चाही वाला भए हैं इनका, निमहुर काटो हम जात है चाय बनवे। खाए खोए खाए ला, नहीं तो हम खाई लेब कुल। ए छोटका, छोटका, ए छोटका, कहाँ हऊ बहिनी, नाई बोलत हऊ? ले निमहुर काटू, नाई खाया ना, आवत बाटे भैंसिया। ओकर हम देखे नाई चाहित देखे, भले से हमरे बड़के बुढ़ऊ के पतोह हईन, लेकिन हम उनका देखे नाई चाहित। जौन चीजिया अब्बे देख लेइहें, रर्रा होइ जात हैं, रर्रा, बिना खाए पी ले जाए नाई सकती। हे ले, लेके जे घरे में धई के आ पकौड़ी। लावा अम्मा, लावा, लेके जाई चोरवाए आई, नाई तो बड़की अम्मा कुल मांग मांग खाई लेथिन कुल, अपन चीज नाई देथिन बड़की अम्मा। आपन चीज काव देइहें निमहुर काटू, उनके कुछ रहत है? ऐ, देखत रोज घरे घरे, घरे घरे मांगिन के खात ही। कहियो हमरे घरे अइहें, कहियो आ जइहें खदेरू के घरे, कहियो मझिला के घरे, कहियो केहू के घरे। हम उनका देखे हई, उनके दिन सुबेर भर कि घरे घरे, घरे घरे, घरे घरे, घर दुआरिया चालू होइ जात है। लो, लेके जाओ, धइ के आओ घरे में। लावा अम्मा, लावा लेके जाई। नाहीं ते अब बड़की अम्मा अइहें, हमार कुल पकौड़ी खाई लेइहें, कुल पकौड़ी। उनके बड़क के पेट बाटे, कुल पकौड़ी खाए लइ जइहें। का कहत है रे कलुआ, बड़की अम्मा तोर कुल पकौड़िया खाए लेइहें? इतनी बड़ी बड़की अम्मा खवारिन होती ना, तो रोज जाके भुजाइटऊ हमरे लगा ना बैठा रहत्या। जैसे संझा होए, सुबेर होए, बड़की अम्मा का बनवती हो, बड़की अम्मा का बनवती हो, पहुँचा रहब्या। और तू का कहत रहो हो छोटका? का हम तोहरे खिया कहिया मांग मांग खाए हई? तोहरे सब है ना हमरे खिया मांगा ना, ते और दूध के धोई बनी जा। बड़ी पकौड़ी वाली भई हई, दो ठी पकौड़ी नाई छान देही त बड़ा देखावत हैं कि पकौड़ी बनाए है, मांग लेइहें। ऐसा पकौड़ी ना हम फेंक देई, चली जाए घूरे में। अरे जिज्जी, मजाक करत रहे, वही कलुआ के मारे। उ खात नाहीं रहा है, कब्बे से ओका 1 घंटा से फूस फूस करत है। जब तू बोलू है ना, तो हम कहे कि अब जिज्जी बोलत हैं, अब लावा जिज्जी कहब तो अब्बे खाए। तो वही जिज्जी मजाक करत रहे है कि वही कहत रहे कि अब बड़की अम्मा तो खाई लेइहें और कहूँ कुछ नाहीं घरे खाते न। अरे कहत रहे जिज्जी कलुआ का, हम कहे कि घरे कुछ खाती, रोज दूसरे खिया मांग मांग खाती, जो बेटवा जो चोरवाए आओ। अब जिज्जी जानत हो चोरवाए ना, लइके गए हो, अब खाए डारे हुई घरे में बैठ के। ए बहिनी, जितना तोहरे सबे मजाक करत हो ना, उतना हम पढ़ के बैठी है। भले नाहीं तोहरी के इतना पढ़े है, लेकिन इतना हम बहुत जानी थे कि तोहरे सबे मजाक करत हो कि काव करत हो। ऐसा मनई के घरे वही लायक नाहीं बा। हे आवा बैठा जिज्जी, कैसे चली जात हो? नाहीं बहिनी, बैठब बैठब ना, जात है हमहू खाने बनवे जात रहे। ए तनकी चली आए ऐसे घूमत की जात है बनवे। अब्बे अइहें भतरा काटब, अब्बे, अब्बे देखा चलत हई। आ अइसन चीज बनइब ना कि अब्बे देखत नाहीं हमरे घरे अउतने ने पाए के। ए भवानी के जाए, हम नाहीं देखत रहे कि आए के पिछवे खड़ी भई हैं, नाहीं तो बोलबे न किहे होइत। गजब के हईन बड़की जिज्जी, हम नाहीं जानत रहे। हे आरती, धई दे हो हमरे बैगिया में टिपिनिया उपिनिया, धई दे हो तो हम निकरी, बहुत देर होत ब्या। हाँ जी, तार टिफिन धई देहे हई, और ओहिमे बॉटल पानी धई देहे हई, तार कुल कागज ओगज पत्र धई देहे हई, जाना। हम जानत रहेन कि अब्बे तुहका देर होए, हम कुल चीज धई ओई देहे। अच्छा ठीक बा, हम निकरत हई, देर होत बा, और जा खाए ओई ला, ऐसे बैठी हऊ। सुबेरे से कुछ नाय कहतो कि खाए पी लेई तब काम करी, सिर्फ हमरे भीड़ में परी रहत हो। खाए रहेन जी, खाए रहेन, जब तोका देहेन है के परेठा सब्जी त हमहू खाएन है। गएन, अब एक जने गएन, अब जाना जीव का शांति मिला। जब तक रहत हन, मारे रहत हन, तो हमार जियरा कचवाई के धई देत हन। हम एक गिलास पानी दे दा, चाय दे दा, निपोर दे दा, दकाव दे दा, हे बनाई दा, हो बनाई दा, मारे रही एकदम हमार जियरा खाए लई जात हन। अब चला गएन, अब सुकून से चलत हई सोइब। हे जिज्जी हे, का बनवत हऊ हो? इनके घुघुट्टाहक लागत निकरवा बहुत फैल बा। का बनवती हऊ, का बनवती हऊ, ने पान रहिए करे। नाही, का बनवत हो जिज्जी, उहे पूछत रहे, तू तो बोलते ही नाई हो। हे छोटका, हम कुछ नाई बनवत रहेन, सुबेरे के परेठा सब्जी बनाए रहे, दई देहे अपन, उन्हों लइके गएन अपने कामे पे। अब हम उहे आराम से खाए पी के बैठी रहेन। चलत हई सोवै, हमार मन कहत रहा जाई सोई जाई 1 घंटा, बहुत थक जाइत है। हमरे उनका जाए के रहत कामे पे बहिनी, 4 बजे से काम करत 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 थक जाइत है। नाही बहिनी, कुछु महकत बा देखा, हम्मे लागत बड़की जिज्जी बनवत हैं, जब तू नाई कुछ बनवत हऊ, देखत हऊ कैसे महकत बा। हाँ बहिनी छोटकी, सही कहत है। चल आओ देखी तो बड़की जिज्जी काव बनवत हैं। हे जिज्जी, तू जा, हम ना जाबो अब उनके दुआरी। हम तो जानेन तू बनवत हऊ, तो जात है बतन की मांग लेबे, लेकिन जब तू नाई बनवत हऊ तो हम जाब ना उनके दुआरी। आज बहिनी सुबेरे कोई कलुआ क पकौड़ी खियावत रहे, नाई खात रहत, आई बलाइन, तो हम कहे वही कलुआ बहिनी कहत रहे, हम कहे कि आवत ही तोर बड़की अम्मा, कुछ नाई खातिन पीतिन, अपने घरे बनावतिन, अब तोर पकौड़ी देखिए खाए लइ गई हैं, कि तो जो अपन पकौड़ी चोरवाए दे। बहिनी सुन लिहिन, जवन बवाल किही, कहिन कि हम कहिया तोहरे खिया काव मांग जांच के खाए हई। अरे जिज्जी, हम कहेन कि मजाक करत रहे, लेकिन जो कहा जिज्जी मानी होई वै। ए बहिनी, काहे काहे गुस्सानी, तू जानते हो नाय। अब्बा तू कहे हो तू, अच्छा बैठा जिज्जी, हम पकौड़िया लेके आवत है, तब ना गुस्सातिन, चाहे जवन कहे रहो, उनके खाली खाए में जीव बाय और केथौ में नाय। हमरे खिया तो आवत हिन, अब इन कलियों खाए के गरहिन, हम तो जात हई। चल छोटकी, हमरे साथे साथे, काव कही है। चला जिज्जी, जब कहते हो। हैं? हमरे घरे रहते आए के मांग मांग खइहें तो हमहू जाबे मांगब। मैं तो सहना बनाऊंगी, मैं तो सहना बनाऊंगी, सहना भात खाऊंगी। ओ, मैं तो सहना बनाऊंगी, सहना भात खाऊंगी। आए मजा, आए मजा, मैं तो फायदा उठाऊंगी, मैं तो फायदा उठाऊंगी, उठाऊंगी हो उठाऊंगी। ए, का हो जिज्जी, बड़े चोरी चोरी सहिना भात बनवती हो। आ ए जिज्जी, हम सोचे कि कौनी ओरी महकत बा एतना मीट मसाला, तब तो छोटकी आए के बताइस, कहिस कि बस कराई जिज्जी के काम या, जिज्जी के अलावा केहू एतना मीट मसाला खाए वाला नाय बा। जानू, जा जिज्जी, चोरी चोरी बनावत हू, एक्को आखर नाय हमरे सबका बतावत हो। लावा कुछ कराई ले जिज्जी, लावा। जाई एक बार चूल्हा उठाए लाई, डार दे भतवा होई जाए तो सहिनवा बनौते हो, जल्दी से भतवा होई जाए जिज्जी, एक पीस हमहू खाई लेब वही में से। अरे एक पीस हमहू खाई लेब जिज्जी। भतरा काटव नहीं के एक पीस खइहें। ए आपन आपन तो आँखी में के काजर निकारत जात हो। जैसे लागत कि जिज्जी कुछ खाएन बनाएन नाई हैं, तोहरन सब तो जिंदगी में बनाए बनाए खियावत हो जिज्जी का। ए जैसे दुआरे मुहारे पहुँचा, तैसे लुकवाए चोरवाए जात है। ए का लुकवाएन है जिज्जी, हम तो कुछ नाई लुकवाई एक्को दिन। अरे हमें नाई बतावत जा, हम इतना पागल नाई है। जाने जितना तोहरे सब समझत हो, उतना बना बुद्धू नाई है हम। हमहू तोहरे सबके रवैया देखत है। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, मैं खूब सहिना खाए के मन कहत बा बड़की अम्मा, एक पीस लेके चला जाई। बक निमहुर काटो, एक पीस लेइहें। ए तोहार तो पकौड़िया नजराए जात रही, लेके भाग गया है माई पूता। तो हमार सहिनवा नाई नजरात बा, आइ के घर में टुकुर टुकुर ताकत है। घर भे पहुँचियई हैं। ए जा जिज्जी, तुहूँ गजब बोलत हो। ए तोहरे चोरी कौनो चीज खाइत पीत है? ए जिज्जी, वो कलुआ के मारे कहत रहे है, केहू खात नाय रहा दहिजरा का पूत, तबे कहत रहे। हे जिज्जी, एक पीस हम खाब, एक पीस ललकी खाए, एक पीस दे दू कलुआ खाए ले, ज्यादा नाय खाइत जिज्जी, थोड़ी कुह तरीवा दे दू, और एक एक पीस सहिनवा दे दू बस। ज्यादा सहिना वहिना नाय खाइत, लेकिन जिज्जी, तोहरे हथवा के बनौका ज्यादा निक लागत है। तू जिज्जी, इतना तेल मसाला डार के इतना रच रच के बनवत हो कि दुरिये से महकत बाय। हाँ जिज्जी, सही छोटकी कहत बा, दुरिये से जैसे लागत बाटे कि केहू कौनो चीज बनवत बाटे नीक जानू। अरे जे रास्ता धरे जात होए ना, ओहू राल टपके लागे। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, एक पीस ले ले। नहीं, छुए उए के नाई बाटे, हम दूसरे के ताई नाई बनाए है, हमरे खुद इतना खवार हैं। और ये तो हम चार ठो बनवत है, कहूँ आत पात खुदे नाई मिलत रहा है। हे जिज्जी, आज खियाई दे, अब बिहान पाता हम सज्जे तोड़ के लाइब हो, तेवराइन के पिछोरवा बहुत पात बाटे। हमें पता बा, हमें पता बा, तोहरे सबका हम चाहे जवन कह डारब, लेकिन बिना खाए तोहरे सब हिले वाली नाई हो। तोहरे सब के ना लाज बाय, ना शरम बाय, जानू, कुछ नाई बा। तोहरे सबके मुँहे लागब बेकार बाय। अरे जब जनते हो जिज्जी, तब का करे इतना देर से गुस्साती हो? जात है जिज्जी, जल्दी से हम चौरा धोए के लेके आइत है। हे छोटकी, तै देखो चूल्हा लेके आओ, चौरा डार देई जाए, जल्दी से भतवा होई जाए। जिज्जी सहिनवा देखत है, उतना बनाए दिए हैं। ये जो धरे हैं ये बइहो, जल्दी से बनाए देई हैं। जिज्जी बनाए भाई, जो लेके आओ चूल्हा। हाँ, हाँ, जात है, जात है जिज्जी, लेके आइत है। जल्दी जल्दी हाथ बटाए ले जाए, झटपट होई जाए, सब जनी खाए ले एक एक पीस। हाँ, जा, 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 बनवा, जा भतरा काटिन, बिना खाए तो जाबू ना, तो बनइबे करा। तो हम पहले से जानत है तोहरे सब बिना खाए डोले वाली नाई हो। आपन चीज रहे भैया लोग, तो आगे से पीछे कइ लेइहैं, हमार रहे ना, तो जैसे रिरी, रिरी, रिरी लगाए रहिहैं आए के। अब का करी, सिलाई जाई थे, कही तो जाए तो छोटी हैं, खाए ले रिरकती हैं। जा तो का खड़ी हो, जल्दी धोए के लेके आवा। अरे छोटका, जा जल्दी चूल्हा लेके आवा बनवा। हाँ, हाँ जिज्जी, जात है, लेके आइत है। हे बड़की अम्मा, तब तक एक ठो हम्मे दे दे, ऐसे खाए लेई। ले न जाता, खाए ला पूता। हाँ तो बहनी भैया लोग, कहानी अच्छी लाग होए तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कइ दिहा। और सब्सक्राइब करब, शेयर करब ना भूलत जाया। और हमरे बर्बाद नगर वाली बिटिया के ऊपर आपन आशीर्वाद और प्यार दुलार ऐसे बनाए रख्या। धन्यवाद।